कहत ही ना भौजी। हाँ। एक दिन कहत रहे अपने मेहररुआ से कि हमार गोड़ हाथ दबाई दे। हाँ। तो समझ ला, इतना तेज हमका झटकिन, हम बेड के नीचे आ गिर पड़े। कुछ रिसिया रहिन होइहैं। अरे रिसियान का यार, 5-6 दिन से इतना रिसियान, कहत नहीं हमका मोबाइल खरीद के दे द्या। हाँ। देखी, अपने खाता में कितना पैसा रखे हैं। रखे तो वहाँ पैसा आवत, हमका एक ही मोबाइल चाही और का कहत ही, हमका 20,000 पैसा चाही, एमे तो 15,000 है का? चला ठीक है, 15 दें, लेकिन दें तो हमका मोबाइल चाही और 15,000 पैसा चाही। इनसे हम कब से मांगत है, देत नहीं है। आवे तो आज दिखाई इनका। आवत हैं बेरामी गाऊ, इनका छोड़ के चली गए हैं दुन्नो जने झगड़ा कइ के हमरे भरोसे। के का कहत, इनका खाना पीना बनाइ के दे, हम कुछ न देबो खाना उना। आवे, ये हम जाते ओलर जाए जाए। चली चाची से खाना वाना मांग ली, खाए ली, भूख बहुत तेज लागी है। कहाँ गईन चाची? चाची, चाची, ए चाची, खाना दे दा। अरे हमार बहुत गोड़ हाथ ऐसन पिरात बाटे, हम खाना वाना न देबे उबे, हमरे बस के नहीं है, हम न जाब खाना वाना निकालब। काहे? नाही, हमार बहुत गोड़ हाथ पिरात बा, हमरे बस का करी, हम भूखन रही? नाही, जाबा अपन चाचा के बोलाए के आवा, नहीं का कहा थी दे, चाहे जौन करे, हमरे बस के नाही है, हम न चाचा तो एठिन जात भौजी लगे हरदम लिपटा रहत है। उनका जा, उनका बोलाए के आवा, जा बोलाए के आवा, चला चाची बोलावत यहाँ, जा। अरे, सब जना दिमाग खराब कर के धई दे यहाँ। जाते ओढ़ के ओलरे, भले भाग गवे रानी गाड़ा। हमका मोबाइल चाही, 15,000 पैसा दे, इनके खाता हम देखे, 15,000 आए, हम बिना लेहे मानब थोड़ी ना। हम लेब, हम मोबाइलो लेब, 15,000 पैसा लेब। आवा है नंदोई, बैठा, कहाँ जाता है? अरे का बैठी भौजी, और बतावा का हाल चाल है? सब ठीक ठाक है। कायदे से बैठ जाई? कायदे से बैठा, फल फल थी मार ला, पेटे से तो नहीं है। अरे पेटे से का, हम लोग कहाँ पेटे से हो गए? काहे? बा आजकल जमाए यहाँ। का करी न जमाई, खेती बाड़ी करे नहीं बाटे, बैठ उठ के अपन नहीं है, लाली लिपस्टिक लगे बैठबे करी, खटिए तोड़ी। नाही, लेकिन भौजी समझ ला आजकल भैया डोज ज्यादा दे दिहन, कहा जौन एकदम सुघरान जाती है, हाँ? जमाए है एकदम। का करी न जमाई? अरे तो ऐसे जमावा चाही, तई हमरो मेहरारू कह दिया करा जमावे के। उनके तो जब देखा तब नौटंकी न जी रहा था, जब देखा तब उनका नाटक फैलाए रहा थिन। हम बताए देबे कि नंदोई कहत रहन तैयार उयार रहबा करा हमेशा। तनिक लाली साली लगाए रहा, अच्छी लागत रहा, देख तू बोलऊ बतलान नीक लागे। वो झुरान सुकुड़ी है, मुँह लिहे रही है, तो के आ बोले जात बाटे। चला ठीक, हम समझाए देबे। नाही तो कब समझाबू हम? आज संझवक समझाई देबे कि आज छोटकी तैयार रहे, खूब बढ़िया से मेंटेन। हाँ। आ नंदोई मिठाई उठाई लइहैं। अरे मिठाई का ही रसगुल्ला लियाई देबे, लिया के 1 किलो ऐसे धई देब, जौन खाई तौन ऐसे खिया दा, बैठ के दोनों हाथ ले। ना भौजी। हाँ। एक दिन कहत रहे अपने मेहररुआ से कि हमार गोड़ हाथ दबाई दे। हाँ। तो समझ ला, इतना तेज हमका झटकिन, हम बेड के नीचे आ गिर पड़े। कुछ रिसिया रहिन होइहैं। अरे रिसियान का यार, 5-6 दिन से इतना रिसियान, कहत नहीं हमका मोबाइल खरीद के दे द्या। हाँ। वो 15,000 रुपया देखे हैं, हाँ। वो बिना उनके नींद नहीं आवत है। अच्छा, तो खरीद के दे दे ना। अरे दू दू मोबाइल तो दिहे बाटे, अब का करी, वो पे इंस्टाग्राम पे वीडियो बनाई है का? तो का भवा, दुनिया में सब बनावत हैं। हाँ, तो वो नहु बनावे। हाँ, हम तो बनाई थी। अरे भाई, ये तोहार बात ही निराली है यार। तू या दादा मिल के मारा एकदम हिलाई देवा, गर्दा कई दिया एकदम की। तो का करी, अब लावत हिन, कहत हिन बनवा तो बनई तो दुन्नो परानी। नाही, लेकिन भौजी बहुत गजब बनवत हो, जान ल्या। हाँ। एकदम जमाई देत हो यार। एह तरह समझ ला, और कौनो मेहरारू गौनम नहीं है। हाँ। एकदम, लेकिन लागत है, जैसे देखी तो ऐसा लागत कि एह तरह हमरो बियाह भवत, ऐसी मेहरारू मिली होत, तैसे दोनों जने ऐसे मार, ऐसे लाइन लाइन लगाई दी, जैसे वीडियो काहे? सब कुछ सामान लावा, तैयार होई है, काहे ना अच्छी लगी है? अरे लिया लिया दे, तबो तो नहीं तैयार होते न। अब तोहरे यहाँ लिया के जात हन, लेके आके दई देत हन, तो तू लगाई ले। तो हमार भतार लावत है, तोहार काहे जाती है? अरे हमार कुछ नहीं जाती है, लेकिन अब का बताई, हमहू ऐसे तैयार हो जाए, ऐसे देखा वीडियो बनावे तो अच्छा लागे। हाँ। चला ठीक है, हम कल हमका समझा के समझाई देबे, तैयार रहू, जब ला के सामान दई दिहा सब कुछ। चला ठीक है जी, लेकिन अब का बतावा जाए यार, ये तरह उनका ना करे चाहिए। का बाबा? चला, चाची बुलावत हैं, खाना वाना नहीं देती हैं। काहे, का कहीं? कहिन कि हमार तबीयत खराब है, जा चाचा के बुला लिया अपने। तबीयत खराब बा? अब अभी तो देखे इंस्टाग्राम पर वीडियो बनवत रहे, कम उनके तबीयत खराब हो गई। देखत गया हो? ये नौटंकी उनका रहा था। चला ठीक है, जा देख ओख ले। अरे का देखी अब, का हमें का देखी, हम जानता है बहन, ये नौटंकी तोसी बताए नहीं, कोई मोबाइल पे नौटंकी करती हैं। अब आज नौटंकी हमका लगता है दो चार बेलना खियाएगा। नहीं मारे वारा ना, सही। अरे वो हमका सीधे मारी, हम ओका का मरबे? तो बढ़िया है ना, तोहका गिरा के कूटे तो तू। हाँ, सही कहो, लिया लिया कमाए कमाए देबो करिए, कूटो जाई। चला ठीक है, जाते हैं, अब कल आउबे, ठीक? चला ठीक है। हाँ, ठीक। का बतिया भैया? अरे खाना मांगे गा, हमका मार के भगाई दिन, मार गरियावत रहिन, कहिन महारानी गाड़ी तोका खाना ना ना देबे, तोहर माई बाप लड़ के चला गए। ए तरह बोलिन तोका? हाँ। बड़ा बेकार यहाँ यार, चला देखी का भा बाटे। देखी आवत आहे का? हाँ, वह आवत दिखात आहे। जाते अब ओढ़ के ओलर है। जना आवत पूछिए का भा है, तो बोल देबे हमरे बुखार उखार आ गया है, ओलरी रहबे अपन, अइहे तो पूछबे करिहे। कस हो? ए रानी, ए धनिया। का भा? अरे का भा तोहरे भैया? अरे देखा था गोड़ हाथ पिराता है, बुखार आवत है। अरे तो गोड़ हाथ कैसे पिराइला? कब तोहर गोड़ हाथ पिराइला? काहे, जब ये रहे है तब बताओ तो नहीं रहे है, कहाँ गा रहे है? गा रहे हैं, वहीं भौजी लगे गा रहे हैं। भौजी लगे गा रहे हैं। ऊपर से गोड़ हाथ पिराता है, ऊपर से का कहते हो ना यहाँ खाना ही है मांगे। हाँ तो ओका खनवा काहे नहीं निकारू? काहे, गोड़ हाथ पिराता, कैसे खाना निखारी? अरे तो 2 मिनट रुक जा, तू निकाल दे, तू खा ले। लड़किया बतावा, नाम में लड़किया बाटे, ओका तू खाना नहीं दे पावत। हम केहू ना निखारब उखारब, हमरे भरोसे छोड़ के गए हैं, हम ना, हम ना। उ लड़किया के बतावा, एक दवा हमरे लगे रोज रोज कहे ला कि चाचा चाची खाना ही नहीं देती हैं हमका, चला हमका तू खाना निकारा, बोखरानी है। आ देखा था ये एकदम ठीक ठाक, एकदम सुघरानी है। का तोका दिक्कतिया है, ई तो बताबू। हमका कुछ नहीं दिक्कतिया है, हम खाना वाना ना निखारब उखारब। तो काहे का, उहो भूखा मरे, हमहू भूखा मरी, अम्मा बाबू भूखा मरे, सब घर भर भूखा मरे। हम केहू खाना वाना ना निखार के देबे, हमका मोबाइल लिया के देबे, हम सब करब, नहीं कुछ ना करबे। अच्छा, तो कुल मिला के मोबाइल बिना राजनीति रचे यहाँ। हाँ, हमका मोबाइल ला के देबे, सब काम करबे, सही बताओ। तो मतलब बिना मोबाइल के कौनो आज घरे में काम ना होए, केहू खाना ना मिली, ना तो कौनो काम होए, सब आज भूखा मरे, रात भर भूखा सोए। मान लो संझा तो होत ही है, अब कई बजे जाई हम मोबाइल खरीदे खातिर तोका? हम नहीं जाने, हमका मोबाइल देबे, आज जिन्ना जा कल लिया के दे दे, हाँ। तो खनवा कैसे होई फिर? तू लिया के देबे तो हम बनाई देब खाना। हाँ, लाओ पैसवा दे, जाई मोबाइल लिया जाए। हमरा पैसा कहाँ है? तोहरो खाता में पासबुक ले धरे है, देखा है। मतलब देख लिए यहाँ ना कि हमें 10,000, 15,000 रखे बाटे, वो इमरजेंसी खातिर रखे, कबो जरूरत पड़ गए, कौनो चीज के जरूरत पड़ गए, मान ला रात बिरात कौनो दिक्कत हो जाए, मनई ओकरे बिना पैसा रखत कि मोबाइल बिना पैसा रखत है? नाही, निकलवा के दे दे, फिर रख दे, कमाबे तो हइये का, कमाबे ना का, निकलवा के दे दे हमका मोबाइलिया लियाई के। चला ठीक है, लावा जा पासबुक, जाते हैं मोबाइल तोका खरीद के लेके आवे। जितना तोहार नौटंकी बा ना, ओढ़ के ओलर जा नहीं भाई, बबुओ है, उन्हों देखे तो उन्हों कहीं चला खाना निकाल दे। सब जने का नाटक फैलाए बा तू। जाते हैं, अब बिना मोबाइल खरीदे हम घरे लौटब ना। ठीक है। हाँ, ठीक है। मोबाइल ही बिना बतावा, ऐसा नौटंकी लड़के ना तो तू खाना निकाल दिया ना कुछ कर। गा है अब लियाओ, जब तक मोबाइल लेके अइहैं ना, तब तक हम कुछ करब ना। चलते या ओलरे, ना तो खाना वाना कुछ ना बनब, ना पनीर, ना पूड़ी, भरता नून रोटी बना के देबे ना कर, पनीर पूड़ी तो बात ही छोड़ा, कुछ ना देबे। जब तक अब मोबाइल आई ना, तब तक हम कुछ ना देबे। या जाते ओढ़ के लेटे, अब मोबाइल आई तब आई उठब, नहीं उठबो ना करबे। आ नूनो रोटी खास तरसी हैं। गाइस, गाइस, आप लोग चैनल को सब्सक्राइब करिए और सपोर्ट आप लोग हमारे साथ बनाए रहिए, क्योंकि हमारा और भी वीडियो आने वाला है और ये पार्ट 2 में वीडियो ये वाला बन के आने वाला है, क्योंकि पार्ट 1 में हम लोग इतना टाइम दे दिए हैं, पार्ट 2 में इनको मोबाइल खरीद के देना है। जब तक मोबाइल हम लोग खरीद के देंगे नहीं, तब तक ये घर में कोई भी अन्न बनाएंगे नहीं, खाना बनाएंगे नहीं, और तब तक हम लोग भूखे रहने वाले हैं। आप लोग ये चीज़ देखिए उस वीडियो में जाकर, चैनल को सब्सक्राइब करिए। 500 इस बार सब्सक्राइबर हमारा होना चाहिए, क्योंकि हम लोग चैनल को मोनेटाइज करने वाले हैं। सपोर्ट करिए, लाइक करिए और सब्सक्राइब करिए। आप लोग पूरा वीडियो एकदम लोगों में लिंक डाल के एकदम फैला दीजिए कि हम भी भैया सपोर्ट हमारा हो जाए। तो आप लोग का सपोर्ट हमारे लिए बहुत ज़रूरी है, आप लोग सपोर्ट करिए और भी हमारा वीडियो आने वाला है। धन्यवाद।